रसगुल्ला बनवाए हैं, खीर बनवाए हैं, कहीं मेहमान सुबेरवा चला आया और हम आराम से जात ही, कौनो चीज रस्ता में दिखातो नहीं है, निकल जाब आराम से, खाब आज पेट भर के। खूब बनाए हैं खीर, पूड़ी, रसगुल्ला। लोय, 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 लोय। आज मैं तो खाऊंगा पूड़ी, खीर, कचौड़ी। आज तो मैं तो जा रहा हूँ बूढ़ा कियाँ, खीर, पूड़ी, बनावा यार, इतनी देर से तमाकू तू बनावत है। का हो ए? अरे, ई बकलोलवा कहाँ जात है? हाँ यार भाई हो, हाँ यार। चला, एसे पूछा जाए कहाँ जात है हो। चला, आवा, चली आवा, जाए। चली देखी तो। चला हो, तमकैया देत रहा। का सो बकलोल, कहाँ जात हा हो? ये सारे कहाँ से आइ गए भाई? इनका बता दे ससुरारी जा। ये सारे कहाँ से आइ गए? इनका भाई बता दे ससुरारी जात ही, सारे हमरे पिछुआ पिछुआ चले हैं। जौन कुछ बना है चुप्पे चुप्पे खाई देइहैं, तो हम का खाब? ता तो नहीं भैया, हम जाते ससुरारी, हमरे सास बीमारी हैं, तो पता लाग कि चला आया, हम ससुरारी जात रही। चला ठीक है, ससुरारी जाता है? हाँ, ससुरारी जाते हैं। लोय, लोय, लोय। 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 अरे यार, बड़ा जंगल होइ गया है रस्तवा मा। कतो एमा भूत परेत तो नहीं रहतेन, नहीं तो कतो हमका दिक्कत होए लागे। जाने हो? हाँ भाई। बकलोलवा जात है ससुरारी। हाँ। और चला आवा चली जंगलवा की तो जाई। वही जंगलवा तो हबे है खूब। वही में चला आज एकर डेरवावा जाई। हाँ, सही कहा भाई। मजा आई सही कहा भाई। चला आवा चली जाए। जा, जा, पापा, स्टेप। लोय, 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 आज तो मैं खीर पूड़ी खाऊंगा। सास को आज मेरी सास मुझे खीर पूड़ी खिलाएगी। लोय, लोय, लोय। अरे राम हो, बड़ा जंगल है, बड़ा हमें डरो लागत है। कैसे, कैसे कतो भूत परेत ना हो जंगलवा में। सब कहत हैं जंगलवा में भूतो परेत रहत हैं। चला देखा चाहिए जौन कुछ होई। चली निकर चली, तनिक डराब ना हम, आराम से चलब। लोय, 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 आज तो मैं तो खीर पूड़ी खाऊंगा, आज तो मैं तो दबा के खीर पूड़ी खाऊंगा। लोय, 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 लोय। आय! कौन आई मारिस हमका? हाँ? ए है हो, पिछवा से हमका टच करत हा। हाँ? हाथ तो नहीं बा खाई। चला केउ छू होई, हमका बहाम होई गा होई। लागत तो ऐसने है। चली भैया, खीर पूड़ी हमार हुआँ इंतजार करता है, बूढ़ा हमरे इंतजारो करती हैं। लो, लोय, लोय, खीर पूड़ी खाऊंगा, रसगुल्ला मैं बहाऊंगा, रसगुल्ला मैं बहाऊंगा, खीर पूड़ी खाऊंगा, रसगुल्ला मैं बहाऊंगा। ओए लोय, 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 खीर पूड़ी खाऊंगा, रसगुल्ला मैं बहाऊंगा, रसगुल्ला मैं बहाऊंगा। खाऊंगा। आज हमरे बूढ़ा खीर वीर बनाए रखे हुए हैं, यही सोचत है माँ दमदवा। अरे कहूँ ना एक बार, अब तो हमका कुछ डाउट होए लागा। ये सही है, भूत परेत तो जंगलवा में नहीं आए। अब कुछ कुछ शंका होती है। तनी देख ली भैया, अब तनी स्पीड में चले के पड़ी। हिमालय पहुँची आई ही। अरे राम हो, आज तो हमका भुतवा खाए डाए होत। अरे राम, खीर पूड़ी के चक्कर में आज भुतवा तो हमका खाए डाए होत। अरे नेपाल। हाँ भैया। कहाँ रहा इतनी देरी से, अबहीं आवत हा हाँफत हाँफत? तनी के सामने एक्टिंग कैली नहीं थी, कहीं कतो क्यों खदेरी रहन काहे का। अरे, आवत रहे भैया, रस्तवा में हमका कुकुर है, जौन पर उठे दो चार घर वाला कुकुर है, हम तुझे काट वाट नहीं खातिर भागत आवत रहे। हुआँ बूढ़ा लखत दिया है कब से पकवान बनाई के। अरे, अब यही खातिर तो चले सुबेरे से हम। चला, आ गया, चला। चला भैया, चला। जाई बताई दे बूढ़ा से कि नेपान आइ गा है। बता दे भैया, हम आवत ही। जाई बताई दे बूढ़ा से कि नेपान आइ गा है, आवत है मजे मजे, हाँफत होफत। बूढ़ा। हाँ भैया। देखा नेपान आइ गा है, मजे मजे हाँफत आवत है। नेपान आइ गए? हाँ, हाँ। आवइ द्या। तो उधर पानी वानी पिए के जुगाड़ कइली। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, व्यवस्था करा, आवत है। ठीक है, नलका उलका ला जाई। हाँ, हाँ, ठीक है। बूढ़ा हमरे पता नहीं का करती हैं, चार दिन घुराए निकलतो नहीं है। इतनी तेज भूख लागी है, का करी? फिर लावा घुराए ली दो चार दिन। अम्मा हो, ए अम्मा। के हा भैया? इन तो हमरे नेपान ही। अम्मा हो। हाँ भैया नेपान। आज तो बहुत नीक लागत बाटू। हाँ नेपान, आज कहे आवत है तू? चला नेपान, अंदरवा बैठा, पानी उनी पी के लावत ही। जा लावा अम्मा, कुछ खाए पिए, बहुत भूख लागी है, भागत भागत तो आज जान के आई है। का बताई बूढ़ा का, जंगले में हमका परेत मिल गया रहन, हियाँ पेटवो खाली है, का नी का का बनाए हैं, का नहीं बनाए हैं, लावे तो पता चले। अम्मा हो। आइ गए भैया नेपान। तनी ढेर सारा लेके आओ, भूख बहुत तेज लागा हमरे। पहिले ला हाथ मुँह गोड़ धोवा। ठीक है अम्मा। इतना इतना बनाए हैं। ठीक है अम्मा, जा लेके आवा, भूखो बहुत तेज लागी है। ठीक है। चली तनी के हाथ वाथ धो ली। यही कहिए धो ली, कहाँ जाई? एक तो दौड़त दौड़त ऐसे हालत बिगड़ गया है। आवे दे अम्मा के हमरे सामान वामान लइके, पहले गपा गप खाब, खाए के बाद कस ऐसे ऊपर कइ के पादा पूं से। बैठी है। ए भैया, ससुरारी ना जाए, जंगल वंगल में होए तो केहू के। ससुरारी जाया तो भाई रास्ता देख के जाया है। का जी का करती हैं बूढ़ा, कुछ समझ में नहीं आवत है। लइके आवे कुछ, इतनी तेज भूख लाग है, पेट खाली है। जंगल में तो हम दौड़त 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 नरक होइ गया। अरे हमार चप्पलवा ही एक ठे कतो रस्तवे में गिर गवा का? अबे काल्हे खरीदे रहे, अब रस्ता में चप्पलवो हेरत चले के परी हमका। चला, कौनो बात नहीं है। बूढ़ा हमरे काज नहीं का बनी है, भूख बहुत तेज लागी है। ए बूढ़ा, अरे अम्मा, लाई आवा जल्दी से, जाऊँ तो। आइए नेपान, आइए। लावा रखा। नेपान। हाँ अम्मा। देसी गुड़ आ, कलुआ वाला। अम्मा जा खनवा लावा जल्दी, भूख बहुत तेज लाग गया है। एक हम खा वाए पानी पी लीता है। ठीक है नेपान, खनवा लावत है। और कैसे हाँफता नेपान? अम्मा अभी सब ना पूछा। का बताई अम्मा, तोरे गौना में इतना कुकुर हैं, आवत रहे खदेर लेहन, और भागत भागत हमार यही गाती हाँफे लाई। अम्मा तई जल्दी करा, हम जल्दी अंजोरे अंजोरे घरे जाए भाई। काहे नेपान, आ रतिया भर रुका, सुबेरे जा। नहीं अम्मा, हम आज रुक ना पाउब भाई, हम जल्दी जल्दी हियाँ से जाबे, अंजोरे अंजोरे, रात में ना जाए पाउब। काहे, का बा नेपान, आज हमका बहुत परेशान लागत हा। कुछ नहीं अम्मा, तू जा खनवा लेके आवा, जा अम्मा, जा। जात है नेपान। जा। अरे यार, तो बहुत खा ले, हमें बूढ़ा बहुत पकवान बनाए रहिन। रसगुल्ला खाए, सेवई बनाए रहिन, का का बनाए रहिन, खुदे हम नहीं जान पाए। बहुत खाए, मजा आइ गवा। अब लागत है पदासो लागत है हमरे। तनी के केहू हाथ नहीं खाए। अब तनी कुछ हल्का है। अम्मा हो। हाँ, नेपान। अब हम चलते ही, हाँ। चलते हैं, जोरे जोरे निकल जाएंगे, बहुत जंगलाती रास्ता है, रात वात में डर वर लागी अम्मा। हम तो कहे नेपान अथई जा है, रहते। नाही अम्मा, अब हमका चलाई दे। जाबे नेपान? हाँ, चलते हैं। हाँ। नेपान पहुँच जाए, फोन कइ देहा। ठीक है अम्मा, हम चलते हैं अब, हाँ। ठीक है। अब जा तो ही हम यार, पता नहीं परेतवा रस्तवा में फिर तो न मिल जाए। एक काम करी, दौलतिया जाई।